खुला बाटे मंदिर के द्वार, माई आइ के बैठि जा। खुला बाटे मंदिर के द्वार, माई आइ के बैठि जा। जब जब कहबू फूल चढ़इबे, जब जब कहबू हार चढ़इबे, जब जब कहबू फूल चढ़इबे, जब जब कहबू हार चढ़इबे, दियबे लेवंगिया के धार, माई आइ के बैठि जा। खुला बाटे मंदिर के द्वार, माई आइ के बैठि जा। ललका, ए ललका, ए ललका बहिनी, चलबू ना मंदिरिया पर? हाँ बड़की जीजी, चलब, चलब, काहे ना चलब? तो हाँ बहिनी, निकरतिउ ना घरा मा से, केतना देर लगइबू? बस, बस बड़की जीजी, रुकी रहा 5 मिनट, 10 मिनट मा आइत है। देखत हिउ बहिनी, हमसे पहिले खेते से आई हैं ये, लेकिन ये अबहीं तैयारी नाहीं भई। और इनसे बाद में हम आयन है, नहायु लिहन, तैयारो होइ गयन, कपड़ो लत्ता छाँट लिहन, अबहीं इनके डोले नाहीं सजा। ऐ चला बड़की जीजी, सजि गए हमरा डोला। कहो ललका, जला न चढ़इबू माता रानी का, लोटवा तो नाई लिहिउ? बड़की जीजी, मंदिरवा पे इहे लोटा धरा बाटे, वहीं सरकारी नलौ लाग बाटे, तो जला भरि के वहीं चढ़ाए देबे। ऐ जरे जाए बहिनी, हम अन्नासे लोटा लइके आयन, जब मंदिरवे में हिया लोटा धरा बाटे, तो झूठे हाथ हम आपन पिरवावे लागेन। ऐ जाओ बड़की जीजी, एक ठो लोटा लेहे तहार हाथ पिराए लाग, जात हू पूजा पाठ करे, तो लोटा लेहे तहार हाथ पिराए लाग। अरे नाही रे ललकी, हम तो वैसे कहत रहन। हाँ चलो जीजी, माता रानी के पूजा उजा कै आई, अबहीं हमरे बुढ़ऊ खाए नाई है, आई पूजवा कई के तो फिर उन्हें खाना वाना देई, गए है बहिन है। अरे हाँ बहिनी, चलो कै आई पूजवा, का हम खाली थोड़ो हई, हमरो घरे काम बा, जैसु कहत है उ। अरे काव कही बड़की जीजी, माता रानी के सूरतिये एतना अच्छा लागत है, यह मना कहत है कि देखते रह जाई। अरे ललका, वैसे सजउवो तो भय बाटे, तो काहे ना नीक लागे? अपने गउँवा वाले देखो केतना नीक के सजावट किहे है मंदिरिया के, माता रानी का देखो केतना बढ़िया बढ़िया हार पहिनाए है, तो काहे ना नीक लागे ललका? अरे बड़की जीजी, छठे महीना माता रानी आवत ही, तो काहे ना एतना बढ़िया अपने गउँवा वाले सजावट करिहैं? अरे बड़की जीजी, माता रानी के दरबार मा आए हो, तक्को भजनिया ना गइबू? अरे बहिनी, हम तो गइबे करब, एक ठो तुहू गाय दियो, तोहरो ऊपर माता रानी के कृपा होइ जाए। अरे हाँ बड़की जीजी, माता रानी तो सबके ऊपर वैसे कृपा करत ही, काहे से अंतर्यामी है ना। माता रानी सबका देखत ही, के काव करत बा, के काव नाई करत बा। ललका बहिनी, जे नीक करम करे ई, तेका माता रानी कभो कौनो कमी होई नाई देहैं। अरे सही कहिउ बड़की जीजी, बिना मेहनत के कौनो सफलता नाई मिलत। अरे जानती हो ललका बहिनी, जे मेहनत करत है ना, तेही के ऊपर माता रानी अपन कृपा देखावत ही। अरे हाँ, हाँ, बड़की जीजी सही कहिउ। जो मनई ई सोचे ई कि चली सुबेरे 4-4, 5-5 घंटा माता रानी के पूजा करी, एकरे बाद में खाए पी के टन्न होई के खटिया पर परा रही, माता रानी हमरे ऊपर कृपा करिहैं ई, तो माता रानी कृपा नाई करती। अरे हाँ, हाँ, ललका बहिनी सही कहिउ। अरे कुछ मेहनत करे के परत है, जब मेहनत करे तब माता रानी कृपा करिहैं, वैसे नाई कृपा कइ देहैं। अरे हाँ, हाँ ललका बहिनी, पहिले मेहनत करो तब माता रानी कृपा करें। माता रानी का इहे एक्के काम थोड़ो है, औरो काम तो माता रानी का है। और मेहनत करो ना, माता रानी जब कृपा करें तो वकर दूसर बात ही है। अरे हाँ बड़की जीजी, माता रानी के सब पर कृपा रहत है। जे नीक करम करे ते नीक फल पाए, जे खराब करम करे ते खराब फल पाए। ऐ चला हटाओ ललका बहिनी, तुहू एक एक बात शुरू कइ दिहू। माता रानी के एक ठो चलो बढ़िया भजन गाओ। हे अम्बे मैया हमार दुख दूर करो, एतना जरूर करो ना। हे दुर्गे मैया हमार दुख दूर करो, एतना जरूर करो ना। हे मैया तू बस्यु पहाड़, हमरी सुधि गयु भुलाए। मैया तू बस्यु पहाड़, हमरी सुधि गयु भुलाए। हो मैया अपने भक्तन के कष्टन का दूर करा, एतना जरूर करा ना। हो मैया अपने भक्तन के कष्टन का दूर करा, एतना जरूर करा ना। हे अम्बे मैया हमार दुख दूर करा, एतना जरूर करा ना। ऐ चला बड़की जीजी घरे चला जाए, पूजा पाठ तो होइ गए, अब संझा के आवा जाए तो बढ़िया से भजन कीर्तन होए। ऐ हाँ बहिनी, सही कहू, नीक नाई लागत बा अकेले अपने दुइये जनी है। अब संझा के आवा जाए तो बढ़िया से भाव भजन करा जाए। हम रहब, तू रहबू, दखिनहा रहिहैं, चटकीला रहिहैं, चटकीला बूढ़ा रहिहैं, हमार बूढ़ा रहिहैं, अपने दुनो नंदिये रहिहैं, तो सब जनी रहा जाए तो बढ़िया से अपन गावा बजावा जाए तो बढ़िया से चटक लागे। और ई दुइये जनी महिया नाई नीक लागत है। हाँ बड़की जीजी, चलो घर के जल्दी से काम धंधा कइ लीन जाए, जने सौकेरे आवा जाए टाइम से। ऐ जरे जाए बहिनी, यही नौरतमवा महिया गोहुआ तैयार होइ जात है काटे खरती। तीन खेत हमरे 2-2 बीघा के बाय परा है काटे खरती। अब बुढ़िया हमार रोज बोलत है, "जाओ काटो, जाओ काटो।" लेकिन अब 9 दिन का नवरातम भूखी हन बहिनी, तो यह घामे महिया कौन मेर जाई गोहूँ काटे कहिया? मार आफत किहे बाय। 9 दिन नाई हमार बुढ़िया रुक सकत। 9 दिन आपन भूखी प्यासी रहतेन, दुर्गा जी का विसर्जन कइके आपन खाए पी के खाना भंडारा वंडारा, तब आपन गोहूँ कटतेन। लेकिन ई हमार बुढ़िया टुढ़िया मार आफत मचाए बे, जियब हराम कइ देहे बाटे। और एक जने ये हमरे बाटे, कौनो सरो सामान घर मा नाई लइते, वैसे 9 दिन के परी रहित है, एकदम हमरे चक्कर आवत है, जान परत है कि गिर परब। ऐ बड़की जीजी सही कहिउ, ऐ सझवा सबेरवा काउ करबै करत हू, सतियारे तो रहत हू, तो एक घंटा जाई के गहुआ काट आवा करो। ऐ जरे जाए बहिनी, तुहू जैसे कहत हिउ, खड़ी हुए तो हमार मने नाई कहत, एकदम हमरे चक्कर आवत है, भूखी प्यासी हन, और तू कहत हो कि जा गोहूँ और सरसों काटी आओ यही घमवा महिया। हाँ, हाँ, बड़की जीजी, बतिया तू सही कहिउ, जब 9 दिन का नवरातम भूखी है, तब कैसे गोहूँ कटबो यही घमवा मा? ऐ जल्दी चला बहिनी, देरी न करो, हमार बुढ़िया रहिए लखती होए, कहत हुए इतना देर होई कि अभी पूजा करे गई, अभी आई नहीं। बुढ़िया हमार इहे सोचे कि कहूँ हमार पतोहिया भाग न जाए, हरदम हमें लखतिन रहत है। ऐ जाओ बड़की जीजी, दुई दुई लड़का के माई होई गई, अब तू भगबू? ऐ हाँ ललका बहिनी, उ तो हम जनते हैं कि हम नाई भागब, लेकिन हमार बूढ़ा हम पर हरदम शक करत ही। वह सोचत ही कि पतोहिया हमार इतना सुंदर मुंदर बाय और लड़कवा हमार इतना पातर का सुटुक का है, एस करिया करिया बाय, तो कहूँ यस ना हुए कि भाग जाए हमार पतोहिया इतनी सुंदर मुंदर बाय। भैया बहिनी लोग, हमार वीडियो अच्छा लागत, एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कइ दीन जाए। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। जय माता जी।